तो भैया, आज बहुत जाड़ है, बिल्कुल पाला गिरत है देहात में। देख लो का हाल है, कौनो वीडियो बनावे के हिम्मते नाहीं भय। तो चलो, आज तुम्हें अपन खेत दिखाई दी। तो ये खेत होए हमारे गांव से बहुत नजदीक है, या पीछे गांव दिखत है और या खेत है और या हियाँ गांव है, ज्यादा से ज्यादा 200 मीटर है। और ई होए हमार खेत। तो चलो, आज दिखाई दी अपने खेते में यहाँ हम का का लगाए हन। चारों तरफ से घेरा गा है। और सबसे पहले आपका दिखाई दी, या सबसे पहले हमरे खेते में यहाँ लाग है पालक, जैसे घोषित है। और ओके बाद इधर तमाम चीज लाग है। तो या पालक है, और इस समय आलू पालक के तरकारी खाइत है आराम से। ओके अलावा या कुछ फूल ऊल लगाए हन, और ई बांकड़ा लाग है, अभी लागे का नाई शुरू भा है, लेकिन मूरी बहुत अच्छी पैदा हो रही है। देख लो, मूरी आप लोगन का दिखाई दी, बहुत तगड़ी तगड़ी हमरे खेते में यहाँ हो रही है। निकर, निकर। ये देखो, बहुत तगड़ी तगड़ी मूरी लाग है। और खाए के दुइन क्यारी रही, लेकिन अकेल नाई खाए मिलत है। ल्यो, अरे, एका खूब बांटा भी जाए रहा है और हम लोग भी खाए रहे हैं। नहीं, पेड़ देखो कितने अच्छे हैं। ओके बाद अंदर आए के या लाग है टमाटर, बहुत अच्छे पेड़ हैं। अब फुलियाए चालू हुए हैं, देख लो कितने सुंदर हैं। या देखो, और इके अलावा या गोभी भी लाग है भैया। तो कबो कबो ताजी गोभी मिल जाती है, भांटा भी लाग है, लेकिन फर नाई पाइस। बाजार से पेड़ लावा गा तो वो शायद ज्यादा अच्छे नाई रहे। और ओके अलावा काफी धनिया हो चुकी है, फिर से यही धनिया बोए दीन गा है। और इमा मूरी लगी है, गाजर भी लगी है हमरे खेते में यहाँ। और सलजम बहुत अच्छा भा है। पहले चलो, अब आपके यहाँ सलजम भी दिखाई दी। मूरी के बाद सलजमे है जौन सबसे ज्यादा भवा है, और कच्चा भी खाए में मजा आवत है और पक्का भी खाए में यहाँ। तो देखो भैया, ये बहुत सलजम भा है, यक्के क्यारी में अतना भा है कि खुदे खाओ और इधर उधर बांटो, जल्दी खत्म नाय होत है। तो तुहू लोग अपने खेते के ताजी चीज खाओ। और या यार लहसुन लाग है, जौन चटनी वटनी खाए के कामे आवत है। और सोवा मेथी यहिम लाग है, यहिम लाही लाग है, तमाम चीज जाम गा है यही में यहाँ भैया। और इधर लाग है बरसीन, जौन जानवर खात हैं। और इधर लाग है, ई नेरे खेत है, तो एमा चना मटरा भी लाग है, के साग वाग खाए में यहाँ बहुत आराम है, यहाँ लगा है। तुहू लोग भैया अपने खेत है तो उमा तरकारी जरूर बोए लो। बाहर के तरकारी में यहाँ बहुत दवाई रहत ही, और अपने खेते में बोई हो तो जनिहो कि साफ सुथरी चीज हम खाए रहे हन। आगे हम पेड़ भी लगाए हन, तो आप लोग भी दुइ चार पेड़ लगाए सकत हो, जैसे पपीता है, ताजी चीज खाओ। और दूसरे खेते में गन्ना भी लगा है, लेकिन इस जाड़े में भैया गन्ना चूसे के हिम्मत नाई है। तो चलो, अब गाजर दिखाई दी, गजरो लाग है। ये लाग है गाजर। और लड़के एका खोदत हैं, आवत हैं, बढ़िया नीक लागत है। खेते के टहरे आवत हैं यहीं हमारे हियाँ के, तो गाजर के यहाँ खोद लेत हैं। या देखो, ये गाजर भी लगी है, बड़ी बड़ी भी लगी है, लेकिन खुरपा से एका खोदे के परी। तो कुछ ऐसे है भैया हमार खेत। और तुसे लोगन से कहा चाहित है कि कविता तो हमार बहुत सुनत हो, तो तुहू लोग अपने खेते पाते में यहाँ कुछ लगाओ, जिससे घर के तरकारी हिये से मिल जाए। तो ठीक है भैया, अब जाड़ कम होए तब कोनो बड़ी कविता आप लोगन के यहाँ सुनाई।